ए कलुआ के माई, पानी वानी ले आओ, तोर भैया आया है। हे बूढ़ी अम्मा, काव कही हम तुमसे, आइ गइन भैया, लाग दवाई था। ए कलुआ, पानी वानी ले आ, तोर मामा आया है। हम भैया के अपने मुँहा जब देखी ला अम्मा ना, हमार करेजा फाट जाला, करेजा। अइसन नाई रहिन हमार भैया। बूढ़ी अम्मा, जब भैया कबो घरे आवत रहिन, बिना मिले हमसे जाए नाई, हमें देख के जियत रहिन, जान ल्यो। अरे, जब हमार विदाई होत रहा, चार चार बार हमार भैया बेहोश भय रहिन, और कहे हम अपने बहिनिया के जाए नाई दियब, यस रहिन हमार भैया। लेकिन अब तो हमार एकदम करेजा फाटि जाला जब इन्हें हम देखी ला। वहीं चली जाइला दुआरी पे, का मजाल है ये भौजी के सामने हमार हाल चाल पूछ लिया, जैसे कौनो दुश्मन आई जाए दुआरी पे, बोलते नाई, मुँह घुमाए लिया लाए। बूढ़ी अम्मा, यहो एक बात है, ऐसा ना है कि ये हमसे बोले नाहीं चाहते, एनहु के जियरा बहुत कहाला हमसे बोले के, हाल चाल पूछे के, लेकिन का करें, भौजी का गवान के चले नाहीं पावत बूढ़ी अम्मा। नाहीं दीदी, ऐसन बात नाहीं है। अच्छा, अच्छा, छोड़ पतोहिया, ई कुल बात छोड़। भैया आया है तोर, ले जा चाय पानी दे और जा नैहरे जा। अरे हम कवन मुँह लगा के नैहरे जाई, पता नहीं कैसे ये आना आया है। वहीं चली जाइला दुआरी, भौजी बोलत तक नहीं। अरे ऐसे नाहीं रहिन ये, पहले आवत रहिन हमरे घर, पैकेट के पैकेट हमार हिस्सा, टाफी, बिस्कुट, लॉलीपॉप कुल आवत रहा। लड़िकवन के कहे छोड़ दियो दीदी, यहीं लड़िकवे पढ़िहैं। अब वह लड़िकवे दुश्मन होइ गइन। अरे हम ताना बोली नाहीं मिलल कि तोर भैया आवा ना चला जाला, मिलहु नाहीं अउता, हमहू के मिलल है। तब किए देखो आए रहिन, चला गए रहिन, मिलही नाहीं आए रहिन। अरे जब से बियाह भय, पता नहीं कौन पाठ अस पढ़ाइस उ पिचासिनिया कि जवन उ कहत तौने भर करल है। और हमरे लोग के ओर तो तकबे न करते कि हाँ भाई बहिन के बायन के। पता नहीं का घमंड है हमरे भौजी के कि कबो फोनवो कई के हाल चाल नहीं लेती। अच्छा चलो छोड़ो, ई कुल बात का करत हो? जाओ नैहरे तू पंचमी में और रक्षाबंधन में घूमि के आओ आराम से रहि के। और तुहाँ कौने चीज की दिक्कत बा? आज तू अपने घरे रहो, चाहे केहू पूछे या ना पूछे। हाँ, वही के नाते तो हमरहू जियरा आन भय रहल है कि हमें दिक्कत नाहीं है, चाहे केहू पूछे आए तो ना पूछे।